मैया निमिया तरिया, हेरत हारू को मोरी मैया निमिया तरिया। जय हो शीतला महारानी की, सबका अच्छा अच्छा राखो मैया। हमार वीडियो देखा वाले भी बारह पौरा, हमार पूरा परिवार बारह पौरा माई, ऐसा अपन कृपा बनाए रखो शीतला माई। हे काली माई, हे हमरे हिरदय में बसौ मैया काली माई। हे मैया सुरसती, हे हमरे हिरदय में बसौ मैया सुरसती। जय हो मैया लक्ष्मी माता, सुरसती माता, दुर्गा माता, कल्याण करो मैया, ओझी नैया पार करो मैया। जय जय अम्बे, जय जगदम्बे, हरा हरा बम बम, हरा हरा बम बम, ओझी नैया पार करो, जय माता कल्याण करो। एक, दुई, तीन, चार, मैया जी की जय जयकार। एक, दुई, तीन, चार, मैया जी की जय जयकार। ए, ई के हो फाटि परा, तेही के ऊपर कुल लागे? अरे काव तू सरापे लागू कि के हो फाटि परा, तेही के ऊपर कुल लागे? तनी हेरिया देखो। ई बताओ, एक दर्जन केरा वहीं फ्रिजी पहिया धरे रहन, ओका चाँप लिहू। अब आइ के तू पूजा करत हू, भला तुहें फल मिली एकर? कुछ नहीं तहार पूजा पाठ फलित होई। भली भइल उहे बता खाए होती, वो पूरा दर्जन में सटकी गयू। हाय रे बपई, अरे जाओ जीजी, अरे दादा गजब के तू असंभाख झूठ भाखती हो। हम तो ऐसा हाँफित है दादा, आज हमार लासट बरत रहा शीतला माई का। मने आज हम इतना पुण्य प्रताप के चीज करी तो हम केला पिया ले लिया भाई। जे जैसन रहत है तैसा तेका जानत है। मने हमार हाथ देखत है जोड़ल के जोड़ल है। इतने मन से हम आज पूजा पाठ करत रहन कि चलो अरंता है, अंतिम दिन है। जय हो मैया सुरसती महारानी, लक्ष्मी माई, पार्वती माई, जे जस करी ते तस अपने भोगी। देख लो, हम चोराए होई तो आपे लोग बताओ, अच्छा देखत नाहीं रही वो ऊपरा से। ख्वाहिश केहू और लगाए दी हमें। जय हो शीतला महारानी, निमिये तरे माई, झूठ नाय बोलित बाटी, वहाँ से फ्रिजी पहिया केरा धरे रहन, वहाँ से गायब है। और जब कौनो चीज हराए जात है तो माई सक्का वही मने के ऊपर कह जात है जे भूखा प्यासा हुए। हाय रे बपई, देखा तू शीतला माई मने केतनी है वही, बूढ़ो तो भूखी ही, उनसे काहे नहीं गई पूछी। हे जीजी हे, तहार या का ना सुने है शीतला माई, आज हम 16 दिन से भूखल हई उनका बरत। मने हमार वाली करी है कि तहार वाली? बूढ़ो भूखी ही, उनसे काहे नहीं गई पूछियो? हम ही ठू तोहरे नजर में भूखल प्यासल नजर आएन। हे हाँ रे दखिनहिया, आज तो बूढ़ो भूखल ही, वनहु को रंता है रे शीतला माई बरतवा। आव चलता, चल पूछी रे, एक दर्जन केरा सटकाए दी, तै का खावे? हाँ तो चलो। अरे तो ऐसे कैसे कह दू तो चलो, कम से कम शीतला माई छुट्टी तो मांग लो तब चलो भली भाई। जय हो शीतला माई, अभी हम 1.5-2 घंटा तहार पूजवा करी शीतला माई, लेकिन का करी जीजी बिचो में भाड़ फाट परी। हो देखो, अरे, तू हमरे ऊपर आरोप लगा के उठबू हो। शीतला माई के नजरिया में तू हमें दोषी ठहराई देबू हो। जय हो शीतला माई, जे जस करी ते तस अपने भोगी शीतला माई। हम भले अनाज पानी खाए पिए बाटी, लेकिन हमार जरा निश्छल है, हम बहुत साफ दिल का मनई है। देख लो शीतला माई, हमरे ऊपर आरोप लगा के उठती, अपना पूजा पाठ में मन लगता ना है कि 1.5 घंटा और कैले। हम्मे लागत है बहनवा हेरत रही, बिलारी के भागी सिटहा टूटा, आई परन छुट्टी पाई गई। कहे दो शीतला माई मारे डर के हमरे ऊपर आरोप लगावत ही, हम इनके आवे के नाते ना छुट्टी पाएन है। ए जीजी, बहुत बनाओ ना, जानियो कि ना शीतला माई के पता हम कितने मन से पूजा करत रहन गाय गाय। देख लो सीता माई, तमीज नाई है, सीता माई कहित है। देख लो शीतला माई, तनिको है तमीज दखिनहिया क है नाई, आपके समनवा लड़त ही। अब यही से गेस लगाए लो कि आड़े कतना लड़ती हुई हैं। अक्का जीजी मारू भाड़ कूद परू, सही में तू हम्मे आज बर्बाद कई दिहू। हमारे यस तू हम्मे डिस्टर्ब किहू ना, हम केरा खान न आए न चले आए हमरे लगे पूछे। अरे तो बउरहिया का रिसियात है हमरे ऊपर, अरे माफी मांग ले शीतला माई से, उठ पर चाल। कहत कि माफी वाफी मांग ले तो दई देले। माफी मांग के चल, चल बूढ़ा से पूछा जाए। तो मांगते तो रहन माफी वाफी, तब तू वही में कहत हू हमरे ऊपर आरोप लगावत ही। आखिर तो कहि के का उठी? अच्छा चल, जौन मना कहे तौन कहि के उठ पर चल। रिसिया ना, जानी था खाए पिए ना है तो छन छनात है। भूखले पेसले में चिड़चिड़ाहट होता है। जय हो शीतला माई, माफी दियो महारानी, का करी? हाँ, हाँ, ऐसे माफी वाफी मांगे के चाही। केहू के ऊपर आरोप नाय मढ़े के चाही। चल, हई थरिया ले चलबे? तब का मने कुकुर चाटे कती छोड़ जाब का? उठाए ली थरिया। लाओ, चलो हमहू उठी और कुछ ले चलत है। नाही, चलो और कुल चढ़ाए बजाए है। थरियावा तो कहत रहू कुकुर जुठार दी, और दियो कुकुर नाय मोती दी देवा बुताए जाई। अच्छा मने जीजी निहाई थू तू, शीतला माई केतना शक्ति है, कवन का शक्ति है, कुकुरा के मुतो का गाँव बेकार हो जाई, मने कुकुर मूते पाई, शीतला माई दिया हम बारे हई, वो हम अगर बरते दियम कुकुर मूता तो जिंदगी भर वनाई दहजरो मोती पइहाँ। तब चलो दादा। हे दखिनहिया, ओ हई बसौ डलरिया रे, आ चलती जीजी, वका हम चढ़ाए बजाए हई। अरे तो बउरहियो और आगे धई दियो कि एतने दूरे चढ़ाए बजाए जात है। हले ले धई दिहन। चलो लपकल अब। चलो, हमें तो लागत है बूढ़े सटकाई। अरे चलो पूछे पता लागी। बढ़िया रहा केरवा, बहुत मीठ है। हमार तो ये लग रहा था कि ऐसे रोज पाइस खाए तो कितना नीक रहा, तो बहुत मजा आएगा। अरे बाप रे बाप, इन्हन तो रंगे हाथे देख लिही। लियो, बहाई दिहन, खाली बोकला पियर पियर रहा, मुँहमा नाई परत रहा, ना तनिको मीठ, ना कुछ। लागत है खेतवा में पानी लाग गया रहा, जहाँ से उखाड़ के तूर के काट के मनैया बेचिस। अच्छा, उहे वाली हाल करत हो अम्मा कि पतरी में खाई लो, छदो कइ दियो। हाँ दादा, अटक्यो ना आइगे कि मरे छुट्टी पावे, एतना खाए डारी। ए, अम्मा जो तो मरे वाले कहू तहार नैहर माई मरी जाए, कहू कमाई खाई था। हमरे नैहर महतारी के ऊपर ना चढ़ो। तू हमरे ऊपर चढ़ती हो तो हम तोहरे ऊपर ना चढ़ी हो? कहाँ तोहरे नैहर महतारी के ऊपर चढ़त ही? और कहाँ दखिनहिया अम्मा तोहरे ऊपर चढ़त ही? काहे? बतिया से चढ़त ही तो बतिया से हमहू चढ़ी गन। अरे अम्मा, तू बूढ़ पुरनिया हो दादा, तोहरे अकिल होए के चाही कि मने फ्रिजिया पर से पूरा केरवा उठा के दाबी डारियो। इहो नाई सोचू कि एक पतोह है और घर ही भूखली बाय। तो जौन भूखली बा ओकरे एतना नाई पिरात हो, से ढेर हमें लागत है तोहरे पिरात है। सोचत रही होबू भले नाई भूखल है, एक ठू मिल जाई खाई लिया। मने हमरे पिरात नाई बा, मारे भूख के पेट कुरछत है। और एक ठू अगर पाई गए होई त अम्मा तो कोनो बगद होई जात। अरे मोटकी त हष्ट पुष्ट बाटे, तोका कौन विटामिन का जरूरत है ये? मने मोट मने की जरूरत नाई है। जान परत हमरे नाई त हमरी आवत तो कमजोरी दाबत। कहे भरे खाली मोट है। एक दिन ना खाई तो लड़ाई लड़ाई गिरे लागब। अरे तोहरे लोग मारी करकच कई दिहू, आधा केरवा खाएन है, आधा ऐसा छपरवा नघा नघा बहाई दिहन है। तनिको है ना मीठ ना कुछ ना का है, पछतात है खाए। और खाएन का हो, जब आधा बहायन। ए दखिनहिया, जा बढ़िया 2 किलो ले आलू काटी डारू, हाँ, और सईगर घी डारी के हरियर मरचा जीरक तड़का लगाई के खूब बढ़िया फरहार बनाए डार, और चार ठौरा टमाटर डार दिहे, एक मूठा पकड़ कस के धनिया। जब फरहरवा बनाए होए, तब धनिया के पतवा ऊपरा से छितराए के दुई दाईं चलाए बलाए दिहे। बादी में छोड़े धनिया के पाता। जब पेटवा में तनिको तड़ी तापड़ी होत, तब तो हम जाके गवा करित। तब रहे दे, मोटकी पतोहिया हमार बनाए डारी, तो खाए वाए बा दाल भात। हमरे वैसा खला था, जो सपना में केरा खात रहन पाकल और घर में आया तो हम हौसला में हो गए, चलो आज खाए के मिली। हाँ मोटको, यही नाते तोहरे ढेर खलत है। मने हम बूढ़ पुरनिया है, खा पियब तब तो जवान जुहान रहब, तब तो जांगर लागी। हाँ, खाली पतुहन से लड़े करती जांगर लागे। तब और कौन काम रहत है बुढ़ौती में हो? यही कत्ती फिन बुढ़ौती में पतुआ है आवत ही कि उन्हें लड़ो सत्यार बैठ कर। जब तहार पतुआ है आई, तो तुहूँ जांगर बचाए रहो, लड़ो न सुधे खान न वान हो, इन्हन मारी पकड़ करकच करे ही। बस चले तो दोनों मिली पेटवा में से चीर के निकाल ले हो। दखिनहिया, अन्हरा का आगे रो, अपन दीदा खो वाली हाल है। आ चल यहाँ से। और तू तो जीजी हमरे ऊपर सक्काती रही हो। अरे तो अब रंगे हाथे पकड़ लिया ना, बखाई कहीं छपरो पीछे फेंक देती तो हम दिना भर तोरे ही ऊपर सक्काई जाने, चाहे जतना तय शीतला माई पूजवा करत रहे, लेकिन सक्काई हम तोरे ही ऊपर कि तही खाए। आओ चलो भाग चलो बहिनी, बूढ़े पुरनिया मुँहे लागे लायक नाई है और ना लागे कुछ मिली। तू ही तो लइका आयो है ना, हम कुछ कहू ना जाइत। हम का जानित के खाइस के हग्गिस। जाइत है रस घोर के गिलास पी लिया, पहले तरी हो जाए पेटे महिया, तब आलू आलू फरहार छौंकबे। रातिन जतो सपनम केरा ना खाए हुई, तहजुन हमार मनो ना कहत खाए। तब एतना पीछे परी रहन, नाई के खाइस के हग्गिस, समोस नाई मतलब रहत। मारी कुल मिली करकच कई दही, देखो पची की का होई। का भय हो बड़कनौ? अरे कानी का दोनों मिली बरबरात गई हैं हो। अरे दादा, एतना बोकला भले कहो बिछलाने नाई। अरे उ मझिलको कोनो खाक धरिया रहा, दुई केरा हमहू खायन। अरे उ पानी घत केरवा रहा, मीठ उठ नाई रहा। कानी का हो दखिनहिया और मोटकी पतोहिया दोनों बरबरात गई हैं, कुछ कहियो है का? अरे वन्हन का आदत है। अच्छा ई बताओ कि फ्रिजी पर से एक दर्जन केरा मनो गायब होइगा है। अब बूढ़ पुरनिया हम भूखल पियासल है, अब हमरे ऊपर सक्का करे आओ? ना, ई तो गलत बात है। बूढ़े पुरनिया के ऊपर काहे सक्का कराएं? जवान जुहान ही उनके लोग चोरी ही कि बूढ़े पुरनिया मरे वक्त पर के चोरी करी दादा? हाँ, मने मझिलको तुही देखो, हम भूखल पियासल रही थे कि अब कहिया पराणानाथ निकल जाए, कोनो पता नाई है। तो पुण्य करे के बजाय हम पाप करे जाब। अच्छा, इतने माई के दोनों जनी कुछ कही हैं? हाँ, दोनों मिली आई कहीं कि तुही लायक खात हो, देखो रंगे हाथे पकड़ी गयू। हम कहन दादा यहीं पहले से बोकला रहा हो मझिलको, और वह वाली हाल है कि दू ठो खाई के बस हमहू फेंक देना, हमरे ही ऊपर कुल जानत ही नहीं ले ली, और मीठो नाई रहा। तब जब एतना परिवार है तो वही में से केहू चोराइस आए कहीं बैठ के खाइस, अब बाद में तू दुई ठो पायू, तुहू लेके आयु यहीं खाइ लिहू, अब तोहरे ऊपर सक्का घंटी बजबई किहा। हाँ तो मने अब देखो है, हमें तो नाई कुछ कहत जात रही बरबरात। अरे तो मने अब का तोहरा आरती उतारत जइहे, तू ही कहते रही, जब तोहरे लगे आई तू ही बाझा तो तू ही तो आखिर कहत जात रही। हाँ लेकिन जौन सुने होबू बतैबू नाई। अरे हम रामो राम, कानो कान वस नाई कुछ सुनेन है, बस खाली बरबरात जात रही दोनों मिली। और भल पूछो तो उनके लोग का चाही कि बूढ़ पुरनिया हो, बुढ़ाई गई हो, सास हो, कुछ दिन का और मेहमान है हमरे लोग, तो उनके लोग का तो और ख्याल करे के चाही। मान लिया खाई लिहे हो तो कहे के चाही, अच्छा चलो अम्मा कौनो बात नाई है, तोहरे पची जाए तो जानो नीक है खाई लिहू। बस, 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 अरे यह बैठे बैठे हमहूँ सोचत रहन कि मान लियो हम एक दर्जनवे खाई लिहे होई, तो इन्हन का तो और खुश होए के चाही कि चलो बूढ़े जो एक दर्जन केरा ले लिही तो हमरे बूढ़े के पची जाए तो जानो वह भाग। अगर हम खाक पचाइन ले जाई तो ई तो और अच्छी बात है। उन्हन का तो खुश होए के चाही कि चलो अम्मा हमरे अभी पचत है कुल जौन जौन खात ही। उन्हन अपने महतारी मोहई है कि हम तुहन। आओ चलो चली, चली तनिक बगिया को और घूमी आवा जाए। अरे खूब बढ़िया पुरवाई झोंके बाय। आओ चलो चली, चलो तनिक जीवान है कही आई, का करी, इन्हन तो दिमागवे खराब कर दी। चलो जैसे देहिंग मैल वैसे जानो झाड़ दियो, पतोहनो तुहन के बाती कितना कमन गुन्ना। आओ चलो चली, चला जाए। वनहू लोग कहियो बुढ़ैया, वनहू लोग के पतोह है, यहाँ ऐसे जैसा गवा करे रही है वैसा गवा पइहैं लोला। हाँ, ये तो जैसा को तैसा होता है। चलो चली। आओ बड़ी जनी उतरी आओ। चलो आइ गए, चलो। सुनो हमार बच्चा लोग, का करी बुढ़ौती रहा खा लिहन है केरवा। देख्यो ई, केउ जने कमेंटवा मा ना लिख्यो कि दादी पूरा केरा खा गई। हमार बच्चा लोग बूढ़ पुरनिया होई, जानो तोहरो लोग का आजी होई, दादी होई, चुंगली उंगली ना लगाओ कमेंट में। चलो समझदार होइहैं तो नाई लिखिहैं, बचाए लिहैं हम। अब एक गिलास दूध लइया है, दुई घूंट पी के देखेन, चीनी उनी नाई ढेर मिलावा है। यह गलती बहुत बड़ा कइ दिहन। हमें दुई चम्मच ही दूधवा महिया मलइयो मार दिया रहा। बोल लो जीजी, यहाँ तू कहती रहू कि आधा पपिस्टवा अपना खाइ लेव, आधा दइ देव अम्मा का। अरे तो दोनों जनी भूखी रहू तो कहन आधा आधा दोनों जनी खाइ लेव, आधा तू खायू, अब अधवा दइ देव अम्मा। अरे तो देखती हो ना, का लइका बैठी ही, ये तो सबले विटामिन दार चीज दूध लइका बैठी ही। बताओ ले हाल, इतना पौष्टिक चीज, का बोला संपूर्ण आहार। अरे तो हम का जानी कि हम कती तू पपिस्टा लावत हियो, नाई तो ही में से तुहू का दइ दी तो आधा पी लेतियो। अब तो हम जुठारी बैठन, अब आपन जूठा तो हम कतई ना दियब। कहत कि जूठा जहिया भूखी रहो कहू खवाए पियाई दियो, तो आधा पुण्य ते पाए जात है। अरे तो हम बेचारी एक टोक हम कहन और जैसे कहन तैसे वो आधा खाइस आधा धई दीस तुहा कती। तो जब घरा मम्मा दुइये जनी भूखल हियो, तो जौन अपना खाओ तौन दखिनहिया के दइ दियो, जौन दखिनहिया खाए तौन तो तुहे देते ही लाही बेचारी देवे। अरे तो बड़की बेचारी माई तू बनी हौ, हम जानत रहन का? हम तो सोचन कि मने आलू कहे रहन छौंका का नाई छौंकिस, तो हम दादा मरत रहन मारे भूख प्यास के, बूढ़ मनई है, हमरे कहूँ जवानी के जांगर है, तो हम गए आपन एक गिलास दूधवे लइ आयन। हम का जानी बा पपिस्टा आधा हम देखी। अरे माई नीक नाई किहू हमरे साथे। अरे तो माई नहीं का तुही कौन सा हमरे साथे नीक किहू है? कहन जा सुंदर बढ़िया ढेर के घिउ डार के हरियर मरचा जीरा काट के खूब चोख का फरहार छौंक दिहे, ऊपर से धनिया पाता कतरी दिहे, महकी मह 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 मह, तब तो तू नाई सुनियू। अरे तो अम्मा मारे भूख के कुरछत रहन, सोचे रहन दुई केरा खाबे तो केरवे नाई रह गए, तो अब ई बताओ अम्मा कि मने पेटवा में तनी भर तड़ी तापड़ी जाई तब तो फरहारवा छौंक पइबे। हाँ, तब बेचारी काकी से कहिस कि एक गिलास रस घोल ली पी ली, तो हम कहन रहे दे रस वस ना पी, आओ चल। तो वही दिन ताड़ी के माई के पपिस्टा पाक रहा, तो मांगेन, तो बलू को बेचारा एक नाई मांगे दइ दी, तो दइ दी तो लाई काट के खाए लाग, तो हम कहन में से एक टुका अम्मो क दइ दियो। तब काव चाहत हो तोहरे लोग, अड़ाई दी दूधवा हम ना पी? अरे अम्मा, अब मने दादा एक गिलास दूध भर के मुचो मुच लिए हो तो काकरा अड़ैबू, पी लियो। यहाँ ले आओ, कई दिहिस बिख। अब वही केरा खान है दुई ठो, ओका तोहरे लोग बिख कई दिहु। अब दूधो आइ गयू जहर कराए, नागिन। मने क्यों पी के नगिनिया ना दूधवा जहर कई दिहिस? देखे दूधवा जहर होइ जात है। जाओ अम्मा, भूखल पियासल हू दादा, सरापो ना केहू। हाँ तो भाग जाओ यहाँ से, इत्मीनान से हमें दूध पी लेवे दियो। और लावा का पपिस्टवा दिहे जाओ, जब पी होब दूधवा तो आधा घंटा बाद ओका खाब, जुरती नाई। हमें तो लागत है ना जीजी, ये खाली खाए कत्ती भूखल ही। अरे चुप रहो, बूढ़ पुरनिया मनई कहूँ खाए कत्ती भूखा रहा ना, जवान जुहान खाए कत्ती भूखी रहा नी। तनी का जाया जब बोलू। आ जीजी, तुहू कबो कबो ऐसन बोलैलू ना कि रिस लागी जाए। मने जवान मेहरारू खाए कत्ती भूखल रहा नी। अच्छा चलो दादा, केहू नाई खाए कत्ती भूखा रहत बस, ना बूढ़ ना जवान। जाओ तू अम्मा पपिस्टवा दियो और यहाँ से घुसको चलो। हले ले अम्मा, जस की हो तस करबे की हो हमरे साथे। चलो जीजी। चलो दादा, खाए पिए देवा ना। तो मने का मुँह पकड़े है, जीजियो कम नाई है। अरे हई घुघटारी दखिनहिया जौने के मूड़े पर से अचरा कब्बो नाई गिरत। एतनी ही काली नी बाय, पकड़ावत का कहत ही जस की हो तस करबे की हो हमरे साथे। ताना मार दिहिस। आ होई, खाए पी के देह बनाई, परपराल करन के लोग एक किनारे। हे बाबू, का करत ही रे? आओ अम्मा, कुछ नाई, यह मोबाइल वोबाइल तनी चेक करत रहन, सबेरे में देखे नाई पाई था कुछ। अरे बाबू, तनिक एक ठो कापी कलम लइ आई तो लिस्ट बनाई देते, सौदा मंगावे का रहा, भूखे प्यासे वाला। यह साइत कुल तमाम अरत बरत आवत है। अरे तो कापी कलम का कौन जरूरत है जब मोबाइल हाथ में बाय? तू बोलो, हम लिख ली मोबाइलिए में। का लिखा जात है झिनकू बापा? अरे सौदा वौदा अम्मा कहत ही हर अरत बरत ज्यादा परी, तो लिखवावा चाहत ही। हाँ तो लिख लो 2 किलो ले आलू। तू पहिले आपन फरमाइश लिखावे लागियो, पहिले अम्मा के सुन लियो। बोल रे अम्मा। लिख रे बाबू, लिख, लिख, 50 किलो ले आलू। हाँ रे बाबा, 50 किलो ले आलू का होई अम्मा? आई गई तू यहूँ सूंघत सूंघत। मने 50 किलो आलू ना मंगाई तो का मरब खाए बिना का? यहर का बोले कृष्ण जन्माष्टमी आवत बा, ओकरे बाद में फिर वहर तमाम अब कुल अरते बरत तो शुरू होए वाला है। वहर गणपति बैठी हैं तो क्या वहर नवरातन आई जाई। अरे अम्मा, तो बिचों पितर पख हो तो आई रे, तो हमें कहाँ भूखे पियासे करे जौन 50 किलो आलू तै मंगावत है? मने ये अलुइये में बुड़बे उतराबे? पाई मार के जतना कही वतना करो। लिख 50 किलो ले आलू। घिउ मा छौंकवा छौंकवा फरहार खाब। 50 किलो आलू। हाँ, और? अच्छा, हम 2 किलो ले आलू कहे रहन, तब तो बड़े जोर चिढ़ा रहे हो। अब अम्मा तोहार महतारी हुआ आपन ना, 50 किलो आलू कहि दिहीं बस दन से लिख के बैठे। तो तोहरे अस दिमाग तो नाई अम्मा लगाई, 2 किलो खाली कहि दे, 2 किलो तो तोहरे पेट में कौनो ओर जानी नाई परी। तो 2 किलो अपना कत्ती खाली कहियो कि सबका कत्ती? अब अम्मा तो सबका सोचत ही। हे हाँ, भुलाए गए रहन। चल अम्मा, आगे बोल हाली हाली। 2 किलो साबूदाना, खिचड़ी उचड़ी पकवाई, चाहे तनी भर भुजाई ले, मूंगफली उंगफली दाना डरा। हो, 2 किलो ले साबूदाना, इतने भेव मारे खिचड़ी बनत है, और चाहे भुजबो करो तो थोड़े लागत है, फूट के दुनिया भर हुआ था उ। का रे अम्मा, ई 2 किलो साबूदाना का करबे रे? फिर हाई जा गाड़ा बोलिस, खाब और का करब रे, खाए वाला चीज हो, खाए ना जाए, लिखता। मने वैसे भूखे प्यासी रहब नहीं, मारे खा अम्मा। और सुनो, 0.75 लीटर घी लिख। अरे अम्मा, किलो के हिसाब से 1000 रुपए से ऊपर घी है, और 5 किलो घी का करबू? वही में डुबकी मार के नहाई, हाँ। ई तो मोटकी मालूम करकच करे कत्ती ठाड़ी बाय। हम डोली जाई था, जब यहाँ नाई रही तो हम और सामान बोलब आगे तब लिख्यो। पैसवा हमारा लागी कि अनका या का? हो देखो किस टुनुक का भागी। देखा था भला भा लिखवात रही तो लिखवाती। अरे तो तू कहाँ लिखावे दिहू? नास भाई, वो बिचवा बिचवा में बोला करत रहियो। मान लिया अम्मा 5 किलो कहत ही तो अब्बा कहि दी तमारे 2 किलो लिखाओ घिया, तो बात मान जाती। और जो तो अम्मा रिसियान होई कसके अब, तो 5 किलो अब हमें लाओ परी चाहे देख लियो। अब भागो दादा, सही बात है, हाँ, ना को हम खड़ी भान। माई पूत दोनों जने एक पानी खाओ। मोटकी कुल मामला भंड कइ दीस, आखिर अपनो डोलिस। अम्मा, ए आय अम्मा, आओ रे आय। चली गई अम्मा रिसिया, लाओ घुसुक के जाई वहीं जौन कहे तौन लिख दी। हाँ, 4 दिन का जिंदगी है, जतना कहे जौन खाए तौन खवाए दी। मरी जइहें तो आड़े लुका लुका रोही परी। ए, ई तो तनिक तनिक गील है, तनिक तनिक झूर। अबही नाय हटावे लायक है दादा, नाय ओसाहिन ओसाहिन गन्हाई। हे, ई तो चड्ढियो नाय झिनको सुधे झुरान है हो। बूढ़क धोतियो नाई, धोतिया तो झुरान है, फलवा तनिक गील है। हमारा सड़िया फलवा गील है। आ होई, चलो हटावे से छुट्टी पाई गन। हाँ, कहिए बूढ़ो बूढ़ा के हमार ना हटाओ, कह दे अभी कुल गीला है, परा है, कैसे हटाए दे? हे सोने की रात दुखदाई रे, जरा हिले ना डोले। का रे दखिनहिया? अजी जी आ रहन ये भदलवाया ना, हमहू आ रहन रे है कपड़ा बटारे। कल हियाँ ऐसा परा रही के बाद में बूढ़ा बोले लागी हम्मे कि बताओ, सुते से पहिले तोहरे लोग कपड़ा लत्ता नाई टरतू, रात भर बरसा भीज के काव पहिनी नहात। अरे तो यसन के साड़ी घटघटी परा है, दूसर पहिन लेती। अरे तो बरखम 72 ठुके अनवासा चाहत है। तो वह कुल टोवे टावे चली आन कि दादा आज समय से हटाई दिया। अभी थोड़ा थोड़ा गील बा, तनिक और झुराई तो हटाई। अरे दखिनहिया नाई जनते रे। अरे बूढ़ा कल्हिया सौदा लिखावत रही रे, झिनकुआ के बप्पा से। अच्छा, तो? अरे तो झिनकुआ के बप्पा ऐसा बैठा मोबाइलिया में लिखत रहे। बस इतने महिया हम कह दिहन कि 2 किलो आलू लिख लियो। अब बहिनी बड़े जोर हमा कटकटाने रे। और जब महतारी लिखावे लागी सौदा, तब 50 किलो ले आलू कही। हो लियो, ये मोरी मैया, 50 किलो आलू का करिहे दादा? फरहार खाए का और का? कहीं फरहार बनी खाबे, भुखले मरब। गजब परी जाए दादा। अरे और सुन, ओकरे बाद का कहथी, हो 2 किलो रिया हो कौन दाना बोले उजर का जौन दानवा देख भुलाए गयन। रामदाना? अब हत्ते नहीं, रामदाना तो पेर पेर होता है। अरे दानवा भुलाए गयन रे, अगवा दाना नाव धरा। हो साबूदाना, साबूदाना, देखो सोई गए। 2 किलो ले साबूदाना रे। जा दादा, मने 2 किलो साबूदाना तो 4 महीना भूखी रहो तो खाओ, एक पसर लागत है कौनो चीज में। अरे बहिनी, कुल तो कुल रहा, घिया 5 किलो कहीं। हाय रे दादा, यहाँ 1 किलो घी मनई नाय ले पावत है, तना महंग है। हाँ, अरे हम तो सुन के बौरा गन दखिनहिया, हमरे तो वहीं रिस लाग मुँहे पे कह दिहन कि लागत है बुढ़िया उतरी रही है अम्मा वहीं। इतने महिया टुनुक का भागी रिसिया, फिर आगे सौदवे नाय लिखाई, हमहूँ हंसे डोलियान। हाँ, देखी था माई पूत का तमाशा, जतना वे लिखवावत ही उतना ही लिखत जात हैं। तब तब तो जानो लिखाइबे नहीं की कुछ। हाँ, अरे फिर गए झिनकू के बापा, उन्हें ना जानती हूँ, माई क नाहीं रिसवावा चाहता अपने। उठ के गए, फिन से बोली, कुल लिखिन। अउ गए दुई बोरा भर का सामान ला है रे। ये मोरी मैया, जान परत है भंडारा ठनी जीजी। अरे उहे हमहू जात रहन कहे रे, जैसे बोरवा ला ला पटके। अरे हमरे मुँह से अपने जात रहा निकरे झिनकू के बप्पा के समनवा कि माई तहार भंडारा ठनी है का, लेकिन बचाए लइ गेन रे, नहीं जौन मेर झल्लाता हमरे ऊपर। अरे हमारे जीजी हँसी लागत है, नीक करियो बचाए लइ गए हमारे जीजी। हम तो कही था ना दखिनहिया, चल हमरे ओ लोग भूखी रहा जाए, जमन जौन अम्मा रहा है। एतना तना समनवा आ है, हम तो कही था ना दखिनहिया, अरे अलुइया उलुइया जब परतारे टड़वक निचवा किचनवा म, तो वही में से 2 किलो अलगे झटक के धइ लिए रिया। वो का करे जीजी? कहो बौराहा, अब नवरातन का बियमत कइल ही है ही लागे, हाँ? और अब टिन फुन तनिक भुए, बस अम्मा कह दिए, "अलगिया लो दोनों जनी, नाहीं तोहरे जनी काम है।" तो कम से कम सीधा पानी कहूँ हेरे क ना रहे बौराहा, दुइ चार जून का रहे लगे। हे हाँ जीजी हो, बात सही है। हाँ, और मूंगफली उंगफली जब भूज के कौरा जाई, वही में से आधा मार दिया जाई भुजते। बहुत दिमाग लगाए हो हमारे जीजी। नहीं कहूँ तब बौरही है, जैसे जैसे कहे ना वैसे वैसे करे। हाँ हाँ जीजी ठीक है, आओ चली ना, चल बूढ़ा से कह दिया जा, हमरे लोग भूखी रहब। हे हाँ जीजी देखो काव कहा थी, आओ हाली लपक आओ। नासबा भूखी रहा जाई, नीक नीक खाए मिली। तब और का। अम्मा, पुटुकी गई का? हे अम्मा हे, कोमा म चली गई। काव हियो पीछा नाई छोड़ी चली आई हो कठरी मा जो अल्ली बैठी रहन। काव महानी हो छहानी हो। ऊ कही था ना अम्मा कि ऐसा हमहू दखिनहियो रहब नवरातन 9 दिन के। अरे का आधी रात के खांसी आवे सझैया समूह बाए रहो, आवे दो तिहरवा न जदी कब सर गया जाबू यही लागेस। अरे हमरे लोग का उमर समय होइ गया पूजा पाठ के राम राम जपे, तोहरे लोग का भी कौन उम्र समय है। हमरे सबका चला चली का बेला है, भक्ति शक्ति कैली तब ऊपर जाई। आय अम्मा, खनवा पनिया वैसा ना खा पाए थे, से नीक भुखिए रह जाई। हाँ, तनिक ताकस के चीज मिलबे करी वहमा। ना सब बौरहियो बौरानियो, ई नाते तुहा लान है, ताकस के चीज। अब ये कहिए खाए नाते भूखी रहबू। ए हाँ जीजी, भुलाए गन दिमगवा ना लगा पान। हाँ तो तनी सोच समझ के बोला, भुलाए गन दिमगवा ना लगा पान, गड़बड़ाई देलू खड़े खड़े बस। ए सुनो तो, यहाँ पर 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 करो ना, बरबराती हो कान का दोनों जनी। हम्मे भाई लेटे बैठे दियो, समझियो? और जब भूखी रहे खोई तब भूखी रहे खोई, आज उससे ना मरो। रहबू तो जाओ रहो एक किनारे, काव चली आई जनावे। ऊ कही था अम्मा कि कुल चीज अइला है, वहीं पार होइ जाब। हाँ, हाँ, सरगो में तोहरे लोग हमार पीछा नाई छोड़बू। सोचे रहन पुण्य प्रताप करब, सरग में जाब तो हुआं पहुँचबू तोहरे ही लोग। अरे तो का भाई अम्मा, हुआं रकम रकम का सबका पतोह रही है तो केहू तुहें बोलाई नाई। और तोहार पतोहियो आ जाइए बोलाई है तो। हे हाँ रे पतोहिया, इहो बात सही बा। अच्छा ठीक है, जब भूखी रहे खोई तो रहो, अबहीं पीछा छोड़ दियो, वल्ला बैठे दियो हम्मे, डोल जा से। चल रे दखिनहिया, बात बन गया। हमारे जीजी तू डील कैले हो, तारे तो ढंगा है यह बतिया करे। हाँ तो चलो ना, अब कुछ तू बोल के खोद के बिगाड़ देबू। अब डोल चलो। आओ जीजी, अच्छा। हाँ, बुद्धिमानी लगा, कितना नीक बात कह देन, पलट गई बूढ़ा हमार। ये ना रे, हमार पीछा नाई छोड़िया। सोचे रहन भूखी प्यासी रहबो, ये ना दांत दई के रही हैं। करिया पिरात हो का तो नाई सोचती, तो बस सार दी करुक तियल लइका सास हुआ। दांत दई के भूखी रही हैं। चली आए रही, कहे हाजिरी लगावे। देखे, दखिनहिया, हँसी लागत है रे, कैसे दिमाग लगाए ना बढ़िया। अरे हमारे जीजी का हो ना दादा। अब सुनो, अब छौंके भूजे कुल, आ थर थर किनारावत जाए, लइ जाके दइ दे, बेहर गपट्टा मार लिया जाए। हाँ जीजी, और सुनो, कमजोरी परी तो यार खनो मार दिया जाई। वह तो यार भूखे के बहाना चापा जाई, अब हर जब जानो कि भूखे से कमजोरी होत तो हर खनो दाब दिया जाई। अरे हमारे जीजी गठी जाई। तब और का, दसवा अंगुरिया घिउमा होइ जाई रे। तब और का, मारे का नाई है, खोए बिना।